हमरी गुलाबी चुनरिया, हमके लागी नजरिया। हमरी गुलाबी चुनरिया, हमके लागी नजरिया। सासू हमारी महलों की रानी, सासू हमारी महलों की रानी, हमसे भरावई गगरिया, हमरी लच गई कमरिया। हमसे भरावई गगरिया, हमरी लच गई कमरिया। ए, केकर फोन है जुनिया आएगा? ए, ई तो हमरे बॉयफ्रेंड का नंबर हुए। आज इतना दिन के बाद कैसे फोन कइ दिही? हेलो? का हो, भातू हातू ना हमका का? अरे, आज इतना दिन के बाद कहाँ से फोन कइ दिहा? अरे, जब से तोहार बियाह भा, तब से हमरे टेंशन के मारा नींद ना आवत रही। मारे टेंशन में हम सऊदिया चला गए रहन। अब 3 साल के बाद लौटा है, आज घरे पहुंचन है। जितने भार में तोहरे लगे फोन लगावत है तुरंत। और बतावा, कैसे है यू? ठीक है, है। हाँ, हाँ, हमका छोड़ के चली गयू, अब ठीक तो रहबे करबू। खाली हम ही तोहरे टेंशन में मारा जात है। अरे, जानते हैं, हम अपने मन से शादी नहीं करे हैं। हमारे घर वाले जबरदस्ती हमार बियाह कराए दीन, तो का करी? बियाह भले होइगा, लेकिन ई मुछड़वा हमका तिनचो पसंद नाई ना, हमका तिनचो नीक नाई लगते। आवत हम तुही से कराइए रहे, लेकिन अब का करी, जब हमरे घर ही वाले जबरदस्ती बियाह कराए दीन, तो हमका करे के पड़ी गवा। लेकिन तोहार बियाह होइगा, तू चली गयू, हम तुमका भुलान नाई है। दिन रात संझा सबेर दोपहर हरदम तुहिन का याद करा करी। नहीं, अब ऐसा ना करा, हमार बियाह होइगा, तू बियाह कर लिया। नाही, हम बियाह तो ना करब, हम कसम खाई ली है, बियाह करब तो तुहिन से करब, नाही हम रांडुए मर जाब। जानत है, सऊदिया गए रहन, 2 लाख रुपया महीना कमाई थी, पैसा कमी नाई न हमरे लगे। अब की कुल घर गिरवाए के पक्का बनवाई लिहन, प्लास्टर करवाई दिहन, टाइल्स लगवाई दिहन, एकदम पूरी व्यवस्था करवाई दे है तोहरी ताई। नाही, नाही, हम तोहार बात ही ना मानब, हम बियाह तो ना करबे। अच्छा, ई बतावा, कलिहा रखिया रही, काहे ना आयु रखिया बांधे अपने भैया के? सोचे रहे रखिया बांधे अउबू, एक मारा हमहू भाग आयन है, लेकिन तू अउबे नाई किहू। आए होतू तो मिला होई थी। अरे का करी, हमरे घरे वाले जाई नाई दिहिन। अच्छा, सब छोड़ा, कौनो बहाना कइके बिहान तू चली आवा। मलकिन, ए मलकिन, केउ बोलत बा का बगलिया? हाँ, हमरे वनही हुए गोहरावत है। अच्छा ठीक बा, धरत है फोनवा, ना केउ ध्यान जाए तो बड़ी दिक्कत ही होई। लेकिन ख्याल किहे रहू, बिहान आयु जरूर। बहुत दिन से तुहे देखे नाही, हमारी है जान लिया जीव निकरा जात बाटे। बिहान आवा, पहले तुहे देख ली जीव भर के, बतलाई ली, तब हमार जीव ठंडू को होए। ये नंबर हुए हमार, चाहे जब पे मिस कॉल मारबू, हम तुरंत फोन करब। नहीं, नहीं, नंबर हम सेव कर लेबे और मिस कॉल जब मारब तबे फोन किहा, अपना फोन किहा ना। चला ठीक बा, जब तू मिस कॉल करबू तबे हम फोन करबे, लेकिन बिहान आयु जरूर पक्का। अच्छा ठीक बाटे, फोनवा धरा, ये गोहूँ बनाए बैठी रहन है, काहे के तुम बलावे लागे, जाई देखी तो। ठीक बा, धरा था, आयु जरूर। चला ठीक बा, कौनो जुगाड़ लगाई थी। लेकिन का चिल्लात है अन्ना से? अरे मलकिन, जाना तू, जब तू हमरे लगे ना रहतू तो हमें नीक नाई लागत। जहाँ हम रही वहीं तू रहा करा बस। हाँ, हरदम तोहरे पाछे लागी रही और जौन घर कमवा बा का के करे? देखत तो है, तोहर माई दई तो देहे है गोहूँ बनावे का, बैठ के है गोहूँ बनावत है। अच्छा, गोहूँ वहूँ तू रह दिया बनावे का, अब भौजी पछुआरी लई है, बनाई लई है। तू जाए हमरी ताई एक गिलास पानी लेके आवा ठंडा ठंडा। पानी तो हम ले आउब तोहरी ताई, लेकिन एक शर्त पे लाउब। अरे कवन शर्त? ई मेहरारू मन से बीच में कहाँ से शर्त फर्त आई जात है तोहार? नहीं, नहीं, पहले बतावा, जौन कहब ओका मनबा, तबे हम पानी लाइके दियब। अच्छा बतावा, का बा, बतावा। हमें नैहरे जाए देबा बिहान, तबे हम पानी लाइके दियब। अरे मलकिन, तू जानत हू कि तू नाहीं रहतू तो हमका अच्छा नाहीं लागत, बिल्कुल भी हमार मन नाहीं लागत तोहरे बिना। और तू नैहरे जाए कहत हया, ई शर्त तो हम ना मानब। हम नैहरे तुहे ना जाए दियब तो ना जाए दियब बस। जब से बियाह होई गवा, जब से तू आए गई हो, जान ली हमार जिंदगी बदल गई बाटे। तोहरे बिना हमें कहूँ चैन मिलत नाहीं। और तू चली जाबू छोड़ के नैहरे हमका, बतावा हम कैसे रहब? बियाह पहिलवा कैसे रहत रहे, वैसे रहा। अरे, जब बियाह नाहीं भा रहा, तब के बात ही अलग ही रही, लेकिन अब बियाह होई गवा, जानती है, अब तोहरे बिना हमार मन नाहीं लागत। हम ना जानी, जैसे मन के वैसे रहा, हमें नैहरे जाए बा बिहान बस। काल राखी बंधन रहा, तब ना जाए दी हमका राखी बांधे। हमार दीदी उदी सब जनी आए हैं, आज फोन किए रही, कहीं चली आवा भेंट कई जा, तब वही लागे जायु। देखा मलकिन, हम साफ बताई दी तुमसे, तू नाहीं रहतू तो हमका अच्छा नाहीं लागत, और तोहरे बिना हमार खाना पानी कुछ नाहीं हजम हुआ, तो हम जाए ना दियब तुमका। का बताई बहिनी, एकदम घचुआ है ये तो। काहे ना जाए देबा? राखी बांधे ना जाए दिया तो वही ना जाए देबा, हम जाब। अरे राखी बांधे ना जाए दे रहन तो तोरे भैया के बलवाए दे रहन ना, राखी बांध दियो। अब कौन दिक्कत बा तुमका? नहीं, हम जाब, हम जाब अपने दीदी उदी से मिले। नहीं, हम जब कह दिया ना जाए बा तो ना जाए बा, बस बात खत्म। रह दिया, तुमसे पूछे कौनो फायदा नहीं ना। अबे तू मालिक ना है, मलकिन अबहीं अम्मा है, जा फिर अम्मा से पूछब। अरे जब हम कह दिया ना जाए बा तो अम्मा कहाँ से पठाई देंगे? नहीं, मलकिन अम्मा हुआ, जा फिर अम्मा से पूछब, नहीं हमका पठाई है। हाँ, जा, जा, पूछ लिया अम्मा से, देखी कैसे पठावत ही, जा। पठाई है, हम जाब, जा भाई, कहा अम्मा से। जा, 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 कहा अम्मा से, देखी कैसे पठावत ही। ए अम्मा, का बा बड़की दुलहिन? ए अम्मा, हम ही कहत हई ना, हमका कई साल होइगा नैहरे गए, और रखियो के ना जाए दिहु। त बिहान हमरे भतीजवा के बर्थडे हुए, पठाई देतू, चली जाए दुइ चार दिन की ता। अब तो छोटका आइ गए हैं खाना पीना बनावे के, दुइ रोटी बनवारा होइ गए हैं, अब तो कौनो दिक्कतियो नाई ने। अरे हरदम तो तोहरे नैहरे बर्थडे परा करत है, हरदम जाना जरूरी बा? अरे अम्मा जानती है हमरे तीन भौजी हैं, अब बड़कनू के बेटवा के बर्थडे में गई रहन है, मझिलकनू के बेटवा के बर्थडे में गई रहन, अब की छोटकनू के बेटवा के बर्थडे हुए, अब इनके हम ना जाबे तो उनके सब का सोचिहैं, कहिहैं उनके दोनों जनी के हमारे आए रही, हमरे के हमारे उबई ना आई की। ए अम्मा, सुनत हयू? आवा छोटकी दुलहिन। अम्मा हो, बिहान हम जाबे नैहरे। हमार दीदी दीदी आए हैं, हम बलावत हैं, कहत हैं चली आवा भेंट कई जा। कई रोज भा तुमका आए, भाई हफ्ता भर नाई भवा नैहरे से आई हो, फिर इतनी जल्दी चली जाबू? अरे अम्मा, हमार दिल्ली वाली दीदी आए हैं, बम्बई वाली आए हैं, सब बटुरी हैं, कहत हैं चली आवा एक दिन की ताई, फिर चली जायू। अच्छा अम्मा, ई बतावा, हमका पठउबू कि ना पठउबू? जाए दिया दुइ चार दिन की ताई, हमहू टहर घूमी आई। 4-5 साल होइगा नैहरे नाई जाए दिए हो, यही ससुरारी में घूघूट काढ़े काढ़े हमार जीव कचाए गवा बा जानू। हमें जाए दिया अम्मा। अरे दुलहिन धीर धरा, का मार छटियात हया? अरे अम्मा का धीर धरी, कब से पूछत हई, कुछ कहती नाई है। चला ठीक बा दुलहिन, अब तो भीतरी काम देखत ताई, छोटका आइन गए हैं। तोहरा जीव अकतान बा एतना दिन से, जा फिर चली जा, दुइ चार छह दिन रह के तब आई। चला ठीक बा अम्मा, इहे तो हम तोहरे मुँह से सुने चाहती रहन। कहो हे अम्मा, हमका ना जाए देबू नैहरवा? इतना प्रेम से हमार दीदी उदी बलावत है। ना हे दुलहिन, तुहे ना जाए बा भाई, हफ्ता भर ना भा तुहे आए ससुरे, फिर तू नैहरे भागी है। चुपाई मार के रहा है भाई, एक आध दुइ महीना तब लगे जायू, फिर तोहार दीदी दोबारा आई है तब जाके भेंट कर ली है। नहीं अम्मा, हमार दीदी उदी एक दाई चली जात हिन दिल्ली बम्बई, त साल दुइ साल के बाद लौट के आवत हिन। अब की बहुत दिन पे आए हैं अम्मा, जाए दिया, जाए भेंट कर आई। ए दुलहिन, अबहीं तू नई नोसरिया हा, रोज रोज आना जाना ठीक नाई लागत। अब गाँव देश के मनई का सोचिहैं, पतोहिया आवत है तुरंत फिर नैहरे पठाई दिया थिन, फिर हफ्ते भर में लियाई लावत हिन। ई कौनो अनौनी पठौनी ना हुए। जब जाए त एक आध दुइ महीना रही तब आए। नाई अम्मा, हम जाब, हमरे दीदी उदी बहुत जोर मोह लागी बाटे, हम सबसे मिले जाब। चला ठीक बा दुलहिन, जब एतनी बात बा तब हम तोहरे नैहरे फोन कइ दियब, तोहरे दीदी उदी बलवा लियब, यही अइहैं, यही भेंट अकवार कइ लियो तब लगे जइहैं। अरे मोरी बहिनी, हमार बुढ़िया तो तगड़ा दिमाग लगाए लीस। हम तो अपने बॉयफ्रेंडवा से मिले जाइए रहन। अगर हमार दीदी उदी आइ जइहैं हमरे घर, तब तो हम जाई न पाउब। चाहे पहिले अपने नैहरे फोन लगाई तो बताई। खड़ी का है दुलहिन, जा घास वास काट के लाइके धई दिया बिहान की ताई, चरी वारी काट के लाइके धई दिया, बिहान चली जाबू त के काट के लाए। हाँ, हाँ, ठीक बा अम्मा, जात हई हम घास वास काट के लाइके धई दिया चरी वारी। हमें जाए ताई कह दियो, हम बहुत खुश हई आज। हेलो। का हो, जुगाड़ बैठा कि ना आवे वाला? अरे, कहाँ जुगाड़ बैठा? एक जने यहाँ उनसे कहन कि बिहान हम नैहरे जाबे, तो साफा मिनहा कह दीन। एकदम घोचुए बा सार का? घोचुए समझावन का। अब बूढ़ा से कहन, कहन अम्मा, जाए दिया बिहान चलिए, जाए अपने दीदी उदी से भेंट कर आई, तो कहती है कि अबहीं हफ्ता भर ना भा तुमका नैहरे से आए, फिर नैहरे जवासी होई गई। अरे, जानत है, हम कहन बुढ़िया से कि हमार दीदी उदी आ ही जाते, उनके सबसे मिले, बहुत जोर मोह लाग गया। तो बुढ़िया कहत बा, "तू जा ना, तुहे जाए जरूरत ही नहीं ना, हम यही बलवाई लिए थे सब जनी का।" अरे बापा रे बापा, बुढ़िया बड़ी कलाबाज बा का? अरे का कही, बड़ी दुष्टी बा बुढ़िया हमार। अच्छा, तो एक काम करा, तू अपने नैहरे फोन लगावा, और फोन लगा के कह दिया, कह दिया अपने दीदी उदी से कि बूढ़ा केतना फोन करके बुलाई है, तोहरे सब जनी आई ना। हाँ, सही कहा था। जब हमार दीदी उदी अउबे न करिए, तब झक मार के हमार बुढ़िया हमका पठाए। हाँ, बस चली आयु, होई जाए अपने दोनों जने का मिलान। अच्छा, चला ठीक बा, फिर धरा फोन, हम अपने नैहरा फोन लगाई। 7797 830 40 26 9 12। हेलो, हाँ दीदी, नमस्ते। का पुष्पा बहिनी, अबहीं आवत ही नाय है? तोहरे इंतजार में हमरे सब बैठा है। आज हम चली जावइया रहे, लेकिन तोहरे मारा गए नाय। अरे दीदी, का बताई, बूढ़ा हमार अवइन नाय देती है। एक जने जौन वह है निपोरी, वह तो और नाय आवे दियत है हमका। कहत है, "तू चली जाबू, तोहरे बिना कैसे रहबे?" बूढ़ा हमरे कहती है कि भाई, हफ्ते भर बाद तुमका आए, इतना जल्दी हम पठाउब ना। का करी दीदी, अब का करबू बहिनी, जब बूढ़ा मिनहा करती है रह दिया जाए का, तो का करे अबू, ना आवा। अरे दीदी, ई का कहत है? हाँ बहिनी, सही कहत है, जब तोहरे घरे वाले जौनी चीज में खुश है, वही तू खुश रहा। ई बताओ, गवैया का कहत है? अरे वही तो साफा मिनहा कह दीन दीदी, ओनहु ना आवे दिया है। कह दिया बहिनी, जौन तोहरे हस्बैंड कहत हुए, उहे करा, जानी, पति के आज्ञा माने के चाही। जा दीदी, इतना दिन से तुम्हें देखे ना है, इतना दिन के बाद आए है, कहा नाई जाई थी, एक दिन की ताई तुसे मिल ली थी, बोल बतलाई ली थी, लेकिन हमरे बुढ़ंचा जौनी है, कहती है कि तू ना जा, तोहरे दीदी उदी के हम बलवाई लिए भाई। अरे बहिनी, ई तो और अच्छी बात ही बात है, हम तोहार घरव ना देखे ही एक बार, यही बहाना चली आओ, तोहार घरव देखी जाबे, तोहरे बूढ़ो से मिल लिया, तोहरे जेठनियों से मिल लिया, और तोहरे हस्बैंडो का देख लिया भाई। अबे तोहार बूढ़ा फोन करिहे तो हम कह देब कि भाई हमरे सब आइ जाब बिहान। अरे नाही दीदी, आयु, आयु ना, हमार बुढ़िया उढ़िया बड़ी खैतड़िया है, ठीक नाहीं है, का करबू हियाँ आइ के? एक काम करियो दीदी, हमार बूढ़ा केतना कहिहैं कि तोरे सब जनी चली आवा, तो तू आयु ना, तब हमें आवे के चांस मिली जाए। नाही बहिनी, जब तहार बूढ़ा बुढ़ऊ मिनहा करत है, तहार आदमी मिनहा करत बा, तो कौनो जरूरी नाहीं ना लबन लबन नैहरे आवे का। जानियो, बीते बितावे बा तहार ससुररिये में। तो जितना तोहरे घरे वाले कहा, वही हिसाब से रहा, हमरे सब बिहान आउब तुमसे मिले। देखा ही है, सोचे रहन फोन लगाए के दीदी उदी के मिनहा कइ दिया भाई, नाहीं है, तो हमार दीदी लबलबान है हमरे घरे आवत है। अब हम काव करबे करी, कवन दिमाग लगाए के जाई नैहरवा, एको हमार दिमाग ही नाहीं काम करत बा। चलो देखी कुछ सोची दूसर। सासू लई दा लाल चुनरिया, हम नैहरवा जाबै ना। सासू लई दा लाल चुनरिया, हम नैहरवा जाबै ना। हम नैहरवा जाबै ना, हम नैहरवा जाबै ना। सासू लई दा लाल चुनरिया, हम नैहरवा जाबै ना। हेलो। का हो, फोनो नाहीं किहू वक्कल दाएं? अरे का फोन करी, आज हमार मूड बहुत खराब बा। का भा, कौनो जुगाड़ ना बैठा आवे वाला? अरे कहाँ जुगाड़ बैठा, दीदी से अपने कहन कि रहाई दिया आयु ना, तौने हम आवे पाई जाई, तो कहती है नाही हम आउब, हम तोहर घर वर देखे आउब। एकदम पगलंठ है तोहार दीदी उदी का? अरे अब का कही, वनहु दिमाग नाहीं काम करत कब्बो कब्बो, ए नाही तो। अच्छा का करत यहाँ इतना कब से बिजी रही, फोन लगावत रहन, फोनो ना उठावत रही। का करत है, ये खाना वाना बनावे जात है, सब्जी काटे बैठी रहन। खाना फाना बनावे हमार मनो ना लागत बा, लेकिन कवन दिमाग लगाउबे करी कि हम आवे पाई तुमसे मिले। सुना हम बताई, एक काम करा, खाना वाना तुही बनावत हू ना? हाँ और का, जब से हम आई तब से एक जनी छुट्टी ले लिए है, हमहिन खाना बनाई थी। अरे तो बहुत बढ़िया जुगाड़ बा, एक काम करा, खाना वाना बनावा करा ना तो नीक के ना बनावा करा, एकदम बिना मन के बनावा करा। नून वून आधा एक पैकेट इकट्ठा ही डाल दिया करा, मिर्चा उर्चा धई के झोंक दिया करा, खाई लिए कुल घरे सुसुआए। दुई चार दिन ऐसे करा, देखबू तोहार बुढ़िया, तोहार जेठनिया, हियाँ तक कि तोहार मनसेधुओ तुहका खदियर दे, कहे जा अपने नैहरे, आराम से चली आए, अब दुनो जने भाग चला जाए। अरे हाँ डार्लिंग, बहुत बढ़िया उपाय बताया, अब आज से हम यही करब। छोटका, ए छोटका। अच्छा चला ठीक बा, तू फोनवा धरा, हमार जेठनिया हमारी जान बलावत बाटे। जाई सुनी ली, अब आई के जैसे जैसे कहा था वैसे वैसे बनाई खाना आज। अब हम ये खाना बनाउब ना, ये कुल घरे अपने हमका खदेर दइहें, कहिहें जा। हाँ, इहे काम करा तब जुगाड़ बैठे। ठीक बा, हम धरत है फोन। अरे वाह, बहुत बढ़िया जुगाड़ बताए हैं। आज ऐसन करब, कुल घरे खुदे हमें भगाई दइहें। चली जाब अपने नैहरे, अपने बॉयफ्रेंड के साथे भाग जाब दुबई। बॉयफ्रेंड मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। बॉयफ्रेंड मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। ले आई एक पैकेट नून और धई के झोंक दी, खाए कुली घरे। हम सबेरे ले पहुंची रात नैहरे। आह, खुशबू तो बड़ी बढ़िया आवत बाटे, लागत बा बड़ा तगड़ा खाना बना बा आज। कौन बनाए बा ई खानवा? लिच्छा नुआ नहीं भारी देहे बा। मटकी, ए मटकी। अरे का बा, इतना जोर से चिल्लात है? वाह मटका, ई खानवा के बनाए बा? का भवा, नीक नाई ना? पहले ई बताओ मटका, के बनाई थी खानवा? तू ही बनाई हू ना? हम ना बनाए है, छोटकी तो बनाए बा। लिच्छा नुआ नहीं हमा भरा बा। आज रोज तो बड़ा बखान करत रहे, बहुत नीक खाना बनावत है, बहुत नीक खाना बनावत है, नून भर देहे बा। अरे मटकऊ, का हम झूठ बोलत हई? एकदम अपने खाए के देख लिया, एकदम जच्छार भवा बा। सब्जी ना लिच्छा नुआ नहीं जनात बा। हमसे का कहा था? बूढ़ा के ना बलौते, बला अपने माई का बतावा। अम्मा, ए अम्मा, तनी हियाँ आवा। का बा रे बड़की दुल्हनिया? अरे अम्मा, झिनकू बप्पा कुछ कहा था, सुन लिया। का बा भैया? का रे माई, देखत है, ई कौन मेर खाना बनाए बा आज छोटकी? लिच्छा नुअन धई के भरे बा। नुअन भरे बा सब्जिया में? अब का रे माई, एकदम एक्कै कवर मुँह में डालेन, पूरा मूड़ घूमे ला, एकदम दिमाग खराब होइगा। बतावा ले, आज तक ले कहियो ये खाना नाई बनाए रही, कैसे ये खाना बनाए दिही, पूरा नुअन भर दिही, हैं? यही लागे इनका बलावत है हम, अब्बे इनके खबर ली थी। अरे हे अम्मा, रुका, रुका, रुका। का रुकी मटका माई, का रुकी? देखो दिया कैसे खाना बनाए बा, लिच्छा नुअन भरी जा सब्जी में, हैं? ये अम्मा, दिमाग से काम लिया। ई सोच लिया कि कहियो ऐसे खाना नाई बनावत रही छोटकी, इतना बढ़िया खाना बनावत रही रोज, अब आज कैसे ई गड़बड़ होइगा? सोचा अम्मा, सोचा, दिमाग लगावा। अरे मटका, काहे का चाहती है, साफ साफ नाई कहती? ये अम्मा, साफ साफ ये कहा चाहत है हमका लागत बा छोटकी जानबूझ के नोनवा डाए बा। जानबूझ के? वो काहे का? ये अम्मा, सोचे होए ढेर के नोन डाए दी सब्जिया में, तो वो कुल घरे हमका बोले, और जब सब जने चिल्लाए लागे, हमका बोले लागे, तो मौका पाए के चली जाई नैहरे। कलिहे तुसे कहत रही नैहरे जाए, तै तुम इन्हें कह दियो। हमें लागत वही ताई दिमाग लगाए है। ये हाँ रे मटकी, सही कहे, यही ताई ऐसे बनाए बनाए इतना नीक खाना बनावत रही, आज कैसे गड़बड़ाई जात? ए भैया, एक काम करा, हम छोटकी के बुलावत हई, अब उसे कह दिया कि आज बहुत बढ़िया खाना बनाए है, इतना नीक खाना तो कहियो बनाए नाय रही। का कहत है रे माई? अरे भैया, सही कहत है, ई जानबूझ के नोनवा डाए बा ढेर कुल्ले, तवने अपने सब बिगड़ी, और मौका पाए के ई चली जाए नैहरे भाग के। अच्छा, फिर बुलाओ माई, बुलाओ, बुलाओ, हम कह दिया था। छोटकी, ए छोटकी! का बा अम्मा? ए दुलहिन, देखा हमार बड़का बेटउआ का कहत बा। का बा भैया, खबो नीक ना बना बा का? अरे नाही छोटकी, आज इतना स्वादिष्ट खाना बना बा कि आहाहाहा, खाए के एकदम मन खुश होइगा। अरे हमारी माई हो, जौने के मारा ढेर के नोन डाए रहन, ये पे कुल घरे चिल्लाई है, ये कुल घरे तो हमार तारीफ करत है। ए दुलहिन, वैसे तू खाना रोजे बढ़िया बनावत है, लेकिन आज और बढ़िया बनाए दे है। ऐसे खाना बनावा करा दुलहिन रोजे। पलनवा फेल होइगा हमार। देखियो अम्मा, देखियो, बोली ना, मुँह फुलाए चली गए। अरे बड़की दुलहिन, जिंदगी में आज पहली बार तू अच्छा दिमाग लगाए है। अरे अम्मा, एकर हम चाल ढाल देखत है, जब से नैहरे जाए टाइम इन्हा के है ना, एकर कुछ तेवर हमें सही ना देखात बा। एक मारा हम नैहरे ना गए। ए अम्मा, चला टमाटर के चटनी पीसी और चटनी भात कुल घरे खा लिया जाए। हाँ, हाँ, चल दुलहिनिया, चल। बतावा, इतना बढ़िया दिमाग लगाएन, कुल हमार पलनवा चौपट होइगा। सोचे रहन सब्जी में ढेर के नून छोड़ दिए बा, और खाते भर में कुल घरे बौखलाए जइहे, डांट पीट के हमका भगाए देइहे नैहरे। चली जाबे नैहरे, तो भाग जाब सऊदी अपने बॉयफ्रेंड के साथ। लेकिन हियाँ तो उल्टे होइगा बहिनी, सब हमार तारीफ करत है। चलिए अपने बॉयफ्रेंड के लगा फोन करके बताई पहले। हेलो। हाँ, का भा? जुगड़वा काम कइ दिहिस? अरे पलनवा फलनवा कुछ नाई काम किहिस। कहा था आधा पैकेट नून डाल देहे रहन सब्जिया में, लेकिन हमार जेठौतवा जौन बाटे रहवा, खाई लिहिस कुल बड़े मन से। आ तब के हमका बलाए के कुल घरे कहत है कि आज बड़ा नीक खाना बनाए है। अच्छा, कुल एकदम सनकहा है का तोहरे ससुररिया में? अरे हमहू कैसे लागत है, लागत सब एकदम एक वरिये से गोबर गणेश है। अब बतावा, सब्जी में इतना नून डाल दे रहन कि सब्जी चीखे लायक ना रही, खाए तो बतिये छोड़ दिया। तब कुल घरे कुछ ना बोलिन, सोचे रहन मार पीट के भगाए देही, चली आओ तोहरे लगा, लेकिन मारबई नाई किहिन, कुछ बोलबई तक नाई किहिन। कुल घरे हमार तारीफ करत है ऊपर से। अब हम का करी, हमार दिमाग नाई काम करत बा, कैसे आई तोहरे लगे ले? चला ठीक बा, तू परेशान ना हुआ, हम जुगाड़ बतावत हई ना। अब की जवन जुगाड़ तुहे बतावत हई, वो एकदम पक्का काम कई जाए। अब की तोका डंडा लइके सब खदियर के भगाई है, टेंशन ना लिया। अच्छा ठीक बा, फिर जुगाड़वा बतावा, का का करे के बा? करे तुहे कुछ नाई ना, आज के बाद तू सारा काम धंधा बंद कइ दिया। अरे तब तो हमें कुल घरे मार के भगाई देई है। अरे हाँ, वही के मारत कहते हई ना, जब तू कौनो काम धंधा ना करबू तो खुदे मार के भगाई देई है। हाँ, सही कहा। हाँ, तो जा यही लागे, अब आराम से बेड पे सोई जा। जब केहू जाए तो होका जगावे, कौनो टहल करे के ताई, चाहे खाना बनावे के ताई, चाहे जौन करे के ताई, तुरंत लाड़ी लिहू, कह दियो हम खाना वाना ना बनावे जाब, हम कौनो टहल ना करे जाब। और कहूँ बूढ़ा बूढ़ा मारे लागी तो? हे, बूढ़ा से डराती हैं, बूढ़ा कैसे मारे लगी हैं? अब बहुत ज्यादा तीन पाँच करिए, बूढ़ा पकड़ के झोंटवा लटक ही जाए। हाँ, बाज जाए बुढ़िया से, बुढ़िया खुदे तुमका मार के भगाई दे। सही कहा, बहुत बढ़िया जुगाड़ बताया। अब चल थई यही करब। चला ठीक बा, हम फोन धरत हई, जल्दी जुगाड़ लगाए के जल्दी तू आवा, और जल्दी हम तुमका लेके सऊदी भाग चली, दोनों जने बढ़िया मस्त रहा जाए। हाँ, हमहू ये सोचत हई, जल्दी तोहरे लगे चली आई, चला जाए सऊदी, वहीं रहा जाए। बाकी हमार बॉयफ्रेंड बहुत बढ़िया उपाय हमें बताए हैं। चल थई अब इहे करब। चला थई बहनी, मस्त सोई जा, जकरे गज कहे ते टहल करबे करे। मैं हूँ बौहर नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बौहर नई नवेली। ससुर करेंगे झाड़ू पोछा, सासू से बर्तन मंजवा लूंगी। अरे ससुर करेंगे चूल्हा चौका, सासू से बर्तन मंजवा लूंगी। जेठ करेंगे तीन पाँच तो, हाँ, जेठ करेंगे तीन पाँच, पानी उनसे भरवा लूंगी। मैं हूँ बौहर नई नवेली, सबको राह दिखा दूंगी। चला बहनी, मस्त सोई मजे से, कुल घरे टहल करे चाहे उखल परे। अरे मोरी माई हो, ई जून होई गए, अबे घर का एको काम नाई भवा, ई परी सोवती बाटे। छोटकी, ए छोटकी, अरे ए छोटकी, उठ रे, चल कर बर्तन वर्तन मांज। का बनाऊ, कै बजे बर्तन मांजबू, कब चाय वाय बनाई देबू हमरे सबका? छोटकी, ए छोटकी! का बा बूढ़ा, का बा गोहार लगाए है? ए दुलहिन, रोज 4 बजे उठ जात रही, आज का बाटे 8-9 बज गए, अबहीं तू सोतिन है। हाँ तो का करी, सोई ना बूढ़ा तोहरे मारे? चाहे हम 8 बजे सोई के उठी, चाहे 10 बजे सोई के उठी, तोसे कौन मतलब बा? अरे दुलहिन, ई कौन मेर बोलती है? 10 बजे उठबू, 12 बजे उठबू तो कब घर क कमवा होए? का हमहीं ठेका ले ले है बूढ़ा घर क कमवा के? हमहिन करब तबे होए? अरे का तो उटांग पटांग बकत है रे छोटकी? बहरवा कमवा बड़की देखत बा तो घर कमवा तू न देखबू त के देखे? तू देखा बूढ़ा। अरे मोरी मैया, ये बुढ़ौती में चली अब हम चूल्हा चौका करी? न करबू तो जा चुपाई मार के बैठा बूढ़ा, हमका हियाँ बरबरा ना। और हाँ, कान खोल के सुन लिया, आज के बाद हमका कौनो काम के ताई कहियो ना, हम एक्को टहल करब ना, चाहे कुल घरे करा, चाहे वैसे छोड़ दिया परा रहे। ना हम बर्तन मांजे जाब, ना पोछा लगावे जाब, ना खाना बनावे जाब, ना कपड़ा छांटे जाब। जा अपन तू कुल घरे करा। अरे मोरी मैया हो, इनकई बोली भाषा देखा दादा। बड़की, ए बड़की! आवा अम्मा। अरे बड़की, देखा थे छोटकी के, कहत बा आज से हम कौनो काम न करब, जा कुल घरे करा। अच्छा, देखत है इन्हन बीचा इनके बहुत नखरा आवत बा। अबहीं हमका जानती नाहीं, ये तो मेर नखरा झारब ना कि दोबारा हमसे नौटंकी करबे न करी है। मामला गड़बड़ है। कहो मटका, इतनी सीरियस बात हम तुमसे कहत है, तू हरिया मुँह घुमाए के बरबराती है। अरे अम्मा, रिलैक्स, रिलैक्स, एकदम चुप रहा। मोटका ही हमार खून खौलत बा, हमार देह बरत बा, तो एक बात सुन के और तू कहत यहाँ शांत रही। अब्बे इनका हम भद्दरा उतारी। ए अम्मा, यत्ते आवा। आवा मोटका, आवा। कहा, का कहत यहाँ? ए अम्मा, शांत रहा। हमें लागत बा, ई नाटक करत बा। जान बूझ के ऐसे कहत बा, तौने अपने सब गुस्साई, और गुस्साई के एका झगड़ा करी ऐसे और एका भगाई दी, और चली जाए अपने नैहरे। देखा, इसे खबा में ननवा डाल दे रही ढेर कुल्ले, जौने बोली, बोले सब जने हम भाग जाई, वैसे हमें लागत इहो करत बा। सोचती बाटे, वहरा कॉलरी रहा, कुल घरे हमका बोली है, झगड़ा करी है, अब मौका पाए निकल लिया बा नैहरे। अरे हाँ रे बड़की दुलहिनिया, हमहू के ऐसे लागत बाटे, जब से हम मिनहा करे है नैहरे जात है, तब से ही एक न एक नौटंकी देखावत बा रोज। लेकिन हे अम्मा, अब तो चाहे जवन होई जाए, इनका हम कतई नैहरे जाए न दिया। जा अम्मा, तुहू का जानी का झूठे बोले लागत है। अरे बेचारी तबियत खराब होए, आज सोवती बा तो सोवे दिया। सोई जा छोटका, सोई जा, आराम कर लिया। जा भाई, हम सारा काम कर डराऊ बाज। आखिर रोजे घरे टहलिया करा तू, तोहरे तो जीवक ताई गवा हुए। अब तू आराम कर, हम जात है सारा काम करब। चला अम्मा। अरे हमारी मैया हो, यह प्लान फेल होइगा। केतना बढ़िया बढ़िया दिमाग लगावत है बहिनी, लेकिन हमारी जेठनिया जवनी बाटे मोटकी, ई सारा प्लान में फेल कर दिया तिगा। जितना आइडिया लगाए, सब आइडिया हमार फेल होइगा। लाओ अपने बॉयफ्रेंड के लगे फोन लगाए कि फिर से कुछ पूछी। हेलो। हाँ, का भा, सक्सेस होइगा प्लानवा? चुप रहा, सक्सेस ना फक्सेस होइगा। प्लान तो इतना तगड़ा तगड़ा बतावत है, ऐसे लागत है कि अब की जरूर सफल होइ जाए, लेकिन का जानी कैसे सब प्लानवा चौपट होइ जात बा। वही हमार जेठनिया जवनी बाटे, का जानी कैसे दिमाग लगाए ले जात है। अरे कहूँ अपने दोनों जने बतलात सुन तो नाहीं लिहे बा, ना अपने सबके बारे में जानी के हुए? नाही, नाही, उनके सब जब रहत ही तब फोनवे नाही करी। हाँ, हम बड़ी दूर आए के बतलात है खेते में। अरे डार्लिंग, का बताई, तुमसे मिले बिना हमरे चैन ना आवत बा। कौनो जुगाड़ लगाओ तू ना, वहीं आई तोहरे घर ही हम मिले। अरे नहीं, नहीं, ऐसा ना करया, बड़ी बदनामी होई जाए। कैसे तू आउबा? अरे तब का करी बतावा, हमार दिमाग ना काम करत बाटे, कैसे न कैसे हमें मिले के बा तुमसे तो मिले के बा। का 24 घंटा तोहार बुढ़िया उढ़िया जेठनिया घर ही में ना रहती होई है, कौनो जुगाड़ लगाओ तू ना। अरे नाही, कौनो जुगाड़ नाही, नाही, हमारे घरे कौनो चांस नाही ना। ये वैसे हम घर से बाहर कहूँ नाही निकरी थी, तू ही कौनो दिमाग लगावा फिर से। चला ठीक बा, एक जुगाड़ और बतावत है, यका अगर कई लई गयू ना तो जान लिया पक्का तुहे भगाए देइहैं तोहरे घरे वाली। ठीक बा, बतावा। सुना, अगर अपने ससुराल में घूघूट उघूट काढ़ के चलत होबू ना, तो घूघूट उघूट आज के बाद ना काढ़ियो। एकदम सबके सामने एकदम खुला फाटक, मूड़ ऊड़ खोल के बार बार लहराए के चलियो। अच्छा। और सुना, जब तोहरे बड़काऊ खाना वाना मांगिहैं, तो बढ़िया मेकअप कई के खूब चटकोल लिपस्टिक उपिस्टिक लगाई के जायु। ई का कहत हा? बड़काऊ के धक्का मारत? अरे पहिले बतिया तो हमार सुनबू, तब तो जुगड़वा बैठे। हाँ, हाँ, बतावा। जब अपने जेठ का देखियो, तब तुरंते मेकअप कई के जाए के उनका लाइन मारे लागी। अच्छा, अबहीं समझन। तब तो हमार जेठनिया एकदम चिढ़ जाए, एकदम जर जाए हमार जेठनिया जर। कहे भागा, जब ई हमरे आदमी के ऊपर डेरा डारत बा, त एका भगाएन फायदा बा। सही, हमार जेठनिया हमका तुरंत भगवाई दे। ठीक बा, फोन धरत ही, अब यही उपाय करा, जल्दी से जल्दी पहुंचा हमरी लगे। ठीक बा, ठीक, अब की तो हमार प्लान जरूर सक्सेस होए। आवत है मटका, देखी केतना दिमाग लगावत है। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जहि विधि रखे राम, तहि विधि रहिए। हाँ, आइ गे हमरे बड़कऊ, जाई अब। अरे, ई हमार भैया कैसे मुड़ा उड़ा खोल के दौरी आवत बे हमरे समानवा? अरे, कहाँ भाग है बड़कऊ? अरे मोरी मैया रे, अरे बप्पा रे, ई का करत है रे छोटकी? उहै करत है बड़कऊ, जवन करे के चाही। मोरी मैया रे, अरे मोटकी कहाँ है रे, जल्दी आओ। का भा झिनकू बप्पा, काहे चिल्लात है? अरे मलकिनिया देखत है, पगलाए के बा छोटकी, कूद कूद हमरे ऊपर चढ़त बिया। अरे मोरी मैया हो, ई का कहत है? अरे नाही जीजी, बड़कऊ झूठ बोलत है, ये खुदे हमार अचरा पकड़ के घैंची दीन अपनी वारी। अरे हमरी माई हो, ओहो छिन्नी गाड़ू, इहे कुल करबा अब? अरे नाही मोटकी, हमरे बात के विश्वास कर, हम कुछ नाही किहे, ई छोटकी हमका फंसावत बिया। माजरा कुछ उल्टा लागत बा। हमें लागत बा ई फिर कौनो चाल चले बा। उछिन्नी गाड़ू, अपनी मेहरी से नाहीं तोहार पेट भरत बा, अब इहे कुली करबा, भय होए तू न छोड़बा। अरे मोरी मैया रे, लागत बा मोटकी के दिमाग नाहीं काम करत बा। अब हमहिन का कुछ करे के पड़ी। ओहो, अब की तो तीर निशाने पे लाग बा। अब जरूर हमका कुल घरे खदेर देइहैं। अब चली जाब अपने बॉयफ्रेंड के लगे। अरे ए बड़की दुलहिन, सुना, सुना, सुना। ई बुढ़ंची कहाँ से आइ के कबाब में हड्डी बन के? आवा बूढ़ा, आवा, भले आइ गई। यह देखा अपने बेटवा करतूत। अरे बड़की दुलहिन, देखत हई हम अपने बेटवा का आज से नाय, जब से पैदा किहे ही तब से देखत हई। हमार बेटवा यस कइ नाय सकत, जस छोटकी कहत ही। हाँ बूढ़ा, सब अपने बेटवा के ऐसे तारीफ करत है, केहू के अपने बेटवा कमी नाय देखात है। आज अगर महतारी के बेटवा कमी देखाई पड़ जाए ना, तो केहू के बेटवा बिगड़बे न करे। अरे नाही रे मोटकी, ऐसा बात ही नाय ना। हमार बेटवा कैसे है, हम जानी थी नीक के। हमें तो लागत बा छोटकी कौनो चाल चले बा कि लावा ऐसे करी, जौने बड़की जीजी हमका खुदे भगाई दिए डांट फटकार के। अरे हाँ अम्मा, सही कहती है, एका तो हम सोचबे नाय किहन। ए छोटका, तू टेंशन ना लिया, हमरे रहते तोहरे ऊपर केहू डोरा डाल पाई? एकदम ना, बिल्कुल ना। तोहरे बड़कऊ का तब्बे चलत है रतिया भर में हम सोझ कइ दियब। हाँ, बस दुइ चार मुंगरा पाई जइहे, अपने आप सानित होइ जइहे। तू जा अपने कमरा में जा, जा आराम करा जा। ए दुलहिन, चला उछिन्नी गाड़ू, चला तोहार भूत हम उतारी। ते मोटकी लाई जा, लाई जा के खूब नीक के मरम्मत कर आज। अरे भैया, ई का हुअत बा हमरे घर में? हमरे तो कुछ समझइन में ना आवत बा। अरे तू ना समझा तबे ठीक बा, चला भीतरिया चला। अरे बाप रे बाप, इतना तगड़ा दिमाग लगाएन, सब फेल होइगा। का बताई बहिनी, अपने जेठौतवा को धक्का मार दिहन, वहू के ऊपर लाइन मारन, तबहू ना कौनो फायदा भवा। हमरे घर वाले त कौनो रिएक्शन ही ना लियत है हमरे ऊपर। चलत हई फोन लगाए के उनसे बताउब। हेलो। का हो, काम होई गवा? का बताई, हमरे जेठौतो इतना बड़ा कहे, उनका धक्का मारन, गिरी परे भक्का से, उल्टा सीधा आरोपो लगाएन, तबो हमरे घर वाले कौनो रिएक्शन ना लिहिन। इतना कुल कई डरावत है, तबो हमरे घर वाले खुश से हैं, कुछ कहते ना है हमका। ओहो, तोहरे घर वाले कुल पगला यहाँ का? हाँ, समझे ना आवत बा सब कौने दिमाग के हैं, सब के सब यक्के खान। अरे यार, इतना कांड किहियो, इतने तो घर में महाभारत होई जात। का वजह से कुल बोलत ना आया है? कहूँ तहिका बोलत बतलात हमसे केहू देखी तो नाहीं लिहे बा, जान तो नाहीं गवाए है कुल। नाही, नाही, ऐसन कौनो बात ही नाहीं, केहू देखे ओखे ना, ना आज तक केहू जानत नाहीं। बस इहे इतना सब समझत है कि नाटक करत बिया। हम तो इतना अचंभम है कि सब जानत है कि हम नाटक करत है, तबो ना हमका पठावत है। अरे, जब जानत है तू नाटक करत है, तब का पठाई है? सबसे ज्यादा तो काल हमार उहे जेठनिया बा, वो एकदम पक्का जान लिहे बा कि हम नाटक करत है। जेठनिया के जहर दे दिए, तू मर जा, छुट्टी मिल जाते। लेकिन हम जहरवा इतना कहूँ पाओ, कहाँ से लाके दे दी कि खाए के मरी जाए? नाही, रह दिया, जहर वहर ना खवावा। हाँ, सही कहत हा, जहर वहर वाला सिस्टम खराब बात है। हम कहूँ फंसी जावा जाए तो होई जाए नौबत जीव के। अच्छा, ई बतावा, तोहरे घर हमका केहू पहचानत तो ना है? नाही, तुमका केहू देखे ना है ना तो पहचाने का। चला ठीक बाटे फिर, रुका तू, हम बिहान जुगाड़ लगावत हई। लेकिन कौनो दिक्कत ना हुए चाही। कौनो दिक्कत ना हुए, तू टेंशन ना लिया, परेशान बिल्कुल ना हुआ। अब ये लास्ट गेम हम खेलत हई, यहमा जरूर हम सक्सेस हुआ। अब की हम तगड़ा दिमाग लगावत हई, अब की 100% सक्सेस होई जाबे। चला फिर ठीक बा, तू जुगाड़ लगावा, जौन लगावे के होए, अब फोनवा धरा। काहे से ज्यादा देर बतलाब ना, हमार जेठनिया कान पारेन रहत है, लखतिन रहत हमका कि कहाँ बतलाती है, कहाँ काव करती है। चला ठीक बा, तू जा, जौन करे के बा हम ही करब। जाई देखी कहाँ गई माई, हरदम हमरे ऊपर उनके नजरी रहत है। चला, कैसे कैसे पूछत पूछत हियाँ ले त आइ गयन। हमरी जान इहे अगवा वाला गउँवा हुए, यही बतावत रही धरा बाय। चली पहले गाँव में पहुँच के उनके बुढ़ऊ के नाव पूछ ली, तब डायरेक्ट उनके घरे जाई। आज ऐसन चक्कर चलाउब ना, ऐसन चक्कर चलाउब कि इनके घरे वाले खुदे पठाई देंगे हमरे साथ ही। ए भैया, रामदयाल के घर ये हुए? हाँ, हाँ, इहे हुए। कहाँ से आवत है? हे भैया, हम भिखारीपुर से आवत है। भिखारीपुर? भिखारीपुर तो हमार ससुरारी आय। हाँ तो भैया, भिखारीपुर राम भुआल का बिटिया। अच्छा, अच्छा। हाँ तो भैया, उनके बेटवा का एक्सीडेंट होइ गवा, बहुत खतरनाक, आईसीयू में भर्ती है। और भैया, उनके घरे केहू बाय नाय, उनका भाई जवन बा, अपने बहिन का देखै चाहत बा। अच्छा भैया, तो के हुआ तू? हम उनका पड़ोसी होई। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, तो फिर बुलाई का? हाँ, हाँ, बुला दिया, बात बढ़िया रहे, काहे कि हमरे पास ज्यादा टाइम नाई बा। रंगीला, ए रंगीला, रंगीला हो! बाप रे बाप, कवन कवन मुसीबत आए के फाट पड़त है कपारे पर। अरे हे, देखा, इनका चिन्हत हयू? हाँ, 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 चिन्हत है। के हुई है? इनकर पड़ोसी हुई। हे, तोहरे भैया के एक्सीडेंट होइ गवा, जल्दी चला, तोहे देखत नाई बुलावत है। कैसे भा एक्सीडेंटवा? अरे, अब कैसे भा, कैसे नाई भा, बतावे समय नाई ना, जल्दी चला, आईसीयू में भर्ती है, तोहे देखे बुलावत है। रुक जा भैया, तिनची पानी वानी पी लिया तब जा। नहीं, नहीं, उनका हालत बहुत खराब है, एकदम बहुत सीरियस है, पानी वानी पिए समय नाई ना। चला, चला, आवा, चला, जल्दी चली। अम्मा, ए अम्मा। हमार भैया बहुत सीरियस है, हमरा सबका जाए दिया, माई वाई रह दिया बुलावे का। अरे रहि जा, माई आई जाए, मिल लिया तब जा। अरे नहीं भैया, जाए दिया, बहुत लेट हुआ तो बाटे, बाद में कहियो आओ तो मिल लिया भाई। इनका भाई आईसीयू में भर्ती बाटे, ओके हालत खराब बाटे, कहूँ मर मुराई जाए तो देखा ओकरे पइहे बेचारा, कुछ बोले बतलाए रहे, उहो न बोल बतलाए पइहे। जाए दिया भैया, तोहरे माई वाई से बाद में मिल लिया भाई। माई प्रणाम। खुश रहा भैया, जिया नीके रहा। हम भिखारीपुर से आवत हई, इनके भैया का एक्सीडेंट होइ गवा, आईसीयू में भर्ती हैं और बहुत ज्यादा सीरियस हालत में बाटे। डॉक्टर कहे हैं खाली 10-15 मिनट जीहैं। इनके अम्मा बाबू हमका पठाए हैं, कहिन कि हमरे बिटिया के लियाई लावा, तंची दिया खिलिए। तो अम्मा जल्दी पठाई दिया, हम लइके जाई ना, इनके पता ना इनके भाई बचे कि ना बचे। ए भैया, ई सब कैसे का होइगा? हमरे सबके लगे फोनवा ना आवा एक दाईं। अरे अम्मा, कबहू आनन फानन में परेशान है खुदे, के केकरे लगे फोन करे? अरे भैया, तो मोबाइलिया उबाइलिया से बात कर सकत है ना? ला पहले फोनवा लगा के बतला ली, तब वही लागे जा लेके। अरे उनका हालत इतनी खराब बा, आईसीयू में खुदे भर्ती है, कैसे मोबाइल बतलाई है? और उनका मोबाइल नाई चार्ज बा। उनके बाप उनहु दोनों जने सथवे जात रहे, दोनों जने के एक्सीडेंट होइ गवा बा, मोबाइल वोबाइल चकनाचूर होइ गई बा। अरे ई बताओ, तोरे भाई के एक्सीडेंट होइ गवा बा और तोरे रोवाई वोवाई तो नाई आवत बा। अरे अब हम का करी, हमरा सदमा लाग गवा बा, हमरा कुछ समझाई में ना आवत बाटे, रोवाई तो हमरे आवती नहीं बा। अरे हमरे भैया, अरे हमका जल्दी लेके चला हमरे भैया के लगे। अच्छा अम्मा, इजाजत दिया, हम इनका लेके जल्दी जाई। इनके भाई के हालत खराब ही बाटे, इनहू कब्बे हालत खराब होइ जाई रुई गाय के। जब ले देखी है ना, तब ले जान लिया इनके जीव में संतोष हुआ है ना, हमें लेके जाए दिया। अरे भैया रुका, पानी वानी पी लिया, तब वही लगे लेके जाया। अरे नहीं अम्मा, पानी वानी झंझट ना लगावा, हम लेके जाई, इनका पहुंचाए आई, अपन जिम्मेदारी खत्म करी, फिर बिहान आए पानी पी लिया तोहरे घरे। अच्छा भैया, फिर ठीक बाटे, दोनों जने बैठाई लिया, लेके जा गाड़िया से। अब जौन हाल चाल है बताया, फिर हमरे सब देख जा। अरे अम्मा, हमार छोट भाई के गाड़ी बाटे, वहाँ पे एक मनई अमई है, और जल्दी हमका लेके जाए दिया इनका। चलो फिर ठीक बाटे, तू चला, हम इनका लेके आवत है। नहीं, नहीं, इनका हमका लेके जाए दिया, उनके भैया बहुत एकदम सीरियस है, जल्दी हम इनका लेके पहुंची, हम कह के आ है कि लेके आऊबा। हम चलत है इनका लेके, अब तोहरे सब जने आवा पाछे पाछे। हाँ, हमका इनके साथे जाए दिया, तू बाद में आया। अरे बस ये कुर्तावा चेंज कर ली, तुरंत हम निकलत है गाड़िया लेके। नहीं, नहीं, तू कुर्ता पहिर, यही करबा, वही करबा, बहुत देर लगा दिया, हमें इनके साथे जाए दिया, तू आया। अरे अब ऐसे अनजान मनई साथे कैसे तुमका हम पठाई दी? मार छेरछेरानी है। अरे ये अनजान मनई ना हुए, हमार पड़ोसी हुए, इनका हम चीन्हत हई। जाए दिया हमका। अच्छा ठीक बा, फिर जा। चला हो भैया, लेके जा, अबे हम आवत है गाड़ी से। अच्छा रोवा वोवा ना, रोवे के समय ना है ना, चला जल्दी चला, बहुत सीरियस है तोहार भैया। अरे भैया, तिनची संभाल के लेके जाया। चल माई, जाए दे, उनका पड़ोसी रहा है, हम तो कही कि वो अनजान मनई हुए। ओहो अम्मा, हमरे ई ना समझे में आवता कि अपने सबके लगा एको दाईं फोनवा ना आवा, कहूँ कुछ दाल में काला तो नाई ने। अरे मटका, तू का दुखे बीमारी में शंका दबाए रहत है? देखत यह जब ओकर बाप चोटाई गवा, ओकर भाई चोटाई गवा बाटे, तो के फोन लगाए के बतावे? हाँ, यह बतिया ठीक है कहती है। चला, हमें काव करे के बा। का हो अम्मा, कुछ पता नाई चली? दुल्हनिया के नैहरवा से फोन वोन नाई आए रहा? ए नाही बहिनी, कहाँ फोन आवा बहिनी, कुछ पता ही नाई चलत बिया। 2-3 घंटा होई गा बहिनी दुल्हनिया के गए, लेकिन अबही कौनो हाल चाल नाई दिहिस, एको दाईं फोनवा नाई किहिस। हरामजादा चली गई, ई नाई कहीं कि लावा फोन करके कम से कम हाल चाल तो बताई दी, कैसा है, कैसा ना है। जा तोहरे सब गजब मनई है, अब उनके सब दुख में पड़ा है, उनके सबका फोन करे ताई उगते। तोहरे सब ना फोनवा लगाए के हाल चाल ले लेते। अरे हाँ, सही कहती है बहिनी। रह जा देवर जी, हम फोनवा लगावत है, ये पूछा तो कैसा हाल चाल बा? ए भौजी, दोनों जने भर्ती हैं, उनका दादा अस्पताल में भर्ती हैं, उनका भाईवा अस्पताल में भर्ती बा, केकरे लगा फोनवा लगाउबू? अरे उनके छोटके भाई लगा फोन लगाउबू तो घर होबे करे ना। हाँ, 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 उनके छोटके भाई लगा लगाउबू तबे पता ही चली। हेलो। हाँ, हेलो, के बोलत है? अरे भैया, हम अकारीपुर से बोलत हई, राम खेलावन का पता है? अच्छा, अच्छा, जहाँ हमरे दीदी के बियाहवा भा बा? हाँ, हाँ भैया, हाँ, वहीं से। अच्छा, ई बतावा भैया, तोहरे भैया के एक्सीडेंटवा जवन भवा, अब ठीक ठाक है? तोहर बाबू अभी अस्पतालवा में है कि घर आए है? केका एक्सीडेंट? अरे भैया, नहीं, तोहरे भैया जवन एक्सीडेंटवा होइ गवा बा, आईसीयू में भर्ती है। अरे पगलाइ गए हो का? हमार भैया तो घर बैठा है। कहाँ हमरे भैया के एक्सीडेंट भवा? हमार बाबुओ घर है, भैया घर है, सब तो घर ही ना है। अरे हमारी माई हो। का भा भौजी? अरे भैया, तोहार छोटका सरवा तो कहत बाटे, हमरे भैया के एक्सीडेंटवा नाहीं भवा, वही तो घर बैठा है। और ई का कहत है भौजी? फिर से फोन लगावा था। बोलिए देवर जी, बोला, देखा पूछा तो सही सही। हेलो, अरे साले साहब, हम ई कहत हई कि एक्सीडेंट केकर भवा बा? जा जीजा, तोहरे कुल घरे भांग वांग पी लिहा है का? कहाँ केकर एक्सीडेंट भवा बाटे? हमार भइयो घर ही ना है, बाबुओ घर ही ना है, केहू तो कुछ ना भवा बा। अरे भाई, तोहरे पड़ोसी आए रहे एक जने, कहिन कि उनके भइया का एक्सीडेंट होइ गवा बा, उनके बाबू उन्हों दोनों जने भर्ती हैं अस्पताल में। अब आए तोहरे दीदी के लिया के लेके गए गाड़ी बैठाई के। अरे मोरी मैया रे मैया, केकरे साथे पठाई दिहा जीजा तू हमरे दीदी? अरे भइया, तोहरे पड़ोसी रहे, केहू आए रहे हैं? हमार पड़ोसी के रहा? अच्छा, ई बताओ भइया, तोहरे पड़ोस में केहू सऊदिया में रहत है? सऊदिया में? हाँ, हाँ, सऊदिया में रहत है, कल यहाँ वहीं आए हैं। कहत रहे कल हम सऊदिया से आए हैं, आज ही खबर पाई गए तो आए हैं या नहीं। अच्छा, अच्छा, हाँ, रहत है तो एक जने भाई कल यहाँ आए हैं। बस भइया वनही लइके गए हैं। जा जीजा, तोहरे सब एकदम चूतिए है का? हमरे सबके लगे ना फोन कइ पाया, कौदा ऐसे पठाई दिहा। अरे भइया, अब का करी, कहिन दुख परा बा, आईसीयू में भर्ती है, एक्सीडेंट होइ गवा, जल्दी पठावा, तो हम कैसे फोन करी? कहूँ तोहरे कुल घरे हमरे दीदी के साथ इतना कुछ कइ देहे है, ना घर में मार डराए हुआ, तब के कहा कि उ लेके भाग गवा। अरे हमारी माई हो, अब दशा देखा, तब ना तो अब बनी। अरे भइया, ई का कहत हा? हमहू यही घर ही में हई, हमहू तो केहू बहन बिटिया होई, हमरे सब, हमें मनाही ना है कि केहू बहन बिटिया मार डराए। हाँ, हाँ, ऐसे सब कहा थी। हमें लागत बा तोहरे सब कौनो घोटाला किहे हा। यही लागे हम आवत हई पुलिस लइके। अब दशा देखा, भतार काटो गटई काट के चली गई, ऊपर से उनके भाई हमरे सबके ऊपर आरोप लगावत बा। ए बड़की जीजी, भागा कुली घर आए, वह देखा पुलिस आवत है। अरे कहाँ रे दखिनाही? ओ वह देखा अम्मा, वह चकरटवा पर की आवत है पुलिस वाले। अरे हाँ रे माई, तो हमरे मेहररुआ के भयवा हुआ और पुलिस लइके आवत बा। अरे भौजी, चला भाग चला जाए कहूँ। चुप रहा देवर जी, काहे भाग के जावा? जब कौनो गलती नाहीं की है, काहे लुका? अरे भौजी, पुलिस वाले पकड़ के ले जाइए ना, हवालाती में बंद करके बाऊ मार मारी है, चाहे गलती किहे रहा चाहे ना। अरे हाँ भैया, सही कहत है, चल कहूँ लुका जावा जाए। चुप रहा अम्मा, डरा ना, जब तू कौनो गलती नाहीं किया हो, काहे लुकाबू? ऐसे कैसे मारे लगी है? मोटका, तू पहलवान भाई हो, यहीं खड़ी रहा, हमरे सब जात हई। फिर रहा, तोहरा ज्यादा डर लागत है। चुपाई मार के जहाँ बैठा है, वहीं बैठा रहा। आवे दिया पुलिस का, देखी का कइ लिया थे। तोरे सब यही हुआ, हम वही बात करी थी अब। आवा साहब, आवा, ये नहीं हुआ कुल घरे। हमरे बहिन का गायब कइ दिहे हैं। कुल घरन का पकड़ के ले चला, सबका जेल में डाला। ये कुल घरे वही लायक है। ओ भैया, ई बतावा, केकर मर्डर करे है, कौन कत्ल करे है, कि जवन जेल में बंद करावत है? तोहरे कुल घरे हमरे बहिन का गायब करे है, चाहे ओका मार डराए हुआ, चाहे तोप दे हुआ, कुछ करे हुआ, चाहे बेच दे हुआ, तोहरे सब हमरे बहिन के साथे कांड करे है जरूर। हे, हे, तोहार बहिन खुदे कांड कइके चली गई, का हमरे सब कांड करब? चला आए हैं ये बोले। तुम कौन हो, बहुत बोल रही हो? साहब, हम उनका जेठानी होई। अच्छा, ये बताओ, इनकी बहन इनके घर पे नहीं गई है, अब आपके घर पे नहीं है, तो कहाँ गई? बताओ, इसका जिम्मेदार कौन है? जब आपके घर पे थी, तो आप ही लोग जिम्मेदार हैं ना? अरे साहब, हम का बताई, कल ये एक जने आए हैं, कहिन कि हम उनका पड़ोसी होई, इनके भैया का एक्सीडेंट होई गा, आईसीयू में भर्ती है, जल्दी पठाई दिए, इनका देखाइया है। अब हमरा सब कहेन दुख परा बा त का ज्यादा इंक्वायरी करी और ज्यादा कुछ पूछन जाते है ये ना, ये पठाई दिहन। बस खाली यह कहिन कि हम उनका पड़ोसी होई, हमरा सबका कौन पता कहाँ लेके जाता है, कहाँ नहीं। कुछ ना, तू सब जने बहाना बनावत है बचे के मारे। बहानेबाजी नहीं चलेगी, ठीक है? इनकी बहन गायब हुई है, बताओ, ऐसे तुम लोग गायब कर दिए किसी को और बोल रहे हो कि हम लोग निर्दोष हैं। चलो सब लोग हवालात में, हवा और लात दोनों खाओगे सब लोग ना, तब समझ में आएगा। ए साहब, हे, बहुत ज्यादा ना बोला, हमरे सब कौनो गलती नाहीं किहे है, गलती इनका बहिन खुद किहे बा। कौन गलती किहे बा हमार बहिन? कौन गलती किहे बा? हमरे बहिन के गायब कर दिया सब जने, तब के कहा था गलती किहे बा। अरे मोटकी, फोन आवत बाटे तोरे मोबाइलवा में, उठाओ। का जानी के हुए हरदम टनकाए रहत है। मोबाइल की आवाज तेज करो, जो तुम बात करोगे सब लोग सुनेंगे। हना लिया साहब, तेज कइ दिहन, सुना सब जने। कौनो हुआ चोरी छिपे ना हम बतलात हई केहू से। हेलो, अरे हाँ दीदी, हम रंगीला बोलत हई। वाह देखा, उहे फोन करे बा तोहर बहिनिये। बोला, कहाँ से बोलत यहाँ, कहाँ हयू? कोहो रंगीला, ई बतावा, कल यहाँ जवन आए रहे, कहत रहे तोरे भैया के एक्सीडेंट होई गवा बाटे, आईसीयू में भर्ती है, कहाँ गए तू का लइके? अरे दीदी, वह हमार बॉयफ्रेंड रहे। बॉयफ्रेंड रहे? हाँ, वह हमार बॉयफ्रेंड रहे। तोरे सबसे झूठ बोलत रहे कि हमरे भैया के एक्सीडेंट होई गवा बा। अरे हमारी मैया हो, हमका केहू हेरत ना जाया, हम अपने बॉयफ्रेंड के साथे जात हई सऊदिया। दोनों जने बियाह कइ लिहन, अब जात है दुबई में ही रहब। सुने, सुन लिया अपने बहिन के करतूत। अरे बड़ी मैया, अरे हमार रंगीला कहाँ छोड़ के चली गई हमका? अरे हमार रंगीला। देख लिया साहब, इनके बहिन भाग गए अपने बॉयफ्रेंड के साथ, आ ये आए हैं हमरे सबके ऊपर आरोप लगावे कि हमरे बहिनिया गायब कइ दिहे। हमरे सबका नाहीं, इनका लइ जा कुटाई करा हवालात में बंद कइ के। अरे साहब, हमसे गलती होइ गई, हमें ना पता रहा कि हमार बहिनी खराब बाटे, हम ना से इनके सबके ऊपर आरोप लगाई दिहन। ठीक बा दीदी, फोनवा धरत हई, हमरे सब जात हई गाड़ी बैठे। टाटा बाय बाय। ओहो भतार काटा, हमरे सबका फंसाई के अपना तू निकल लिहियो। रुकी रहत, कहाँ तू भाग के जाबू? ए साहब, अबहीं स्टेशनवा पे हैं उनके सब, गाड़ी में बैठे जात हैं, जल्दी आपन फोर्स लगावा और जल्दी पकड़ के लावा दोनों जने का। अरे मोटकी रहइ दे, कौनो फायदा नाहीं ना ओका लौटाई के लाए। देखत रही, एक महीना से नाटक करत जाते नैहरे जाए के। हाँ अम्मा सही कही, उ भगइये रही तबे दुनिया भर का नाटक देखावत ही रही। अब बड़की जीजी ओस मेहरारू के दोबारा लाए कौनो फायदा ही नाहीं ना, जाए दिया जहाँ जाती हुए। अरे तोहरे सबका कवन फर्क पड़े, मेहरारू तो हमार भाग गई ना। अरे हमार रंगीला कहाँ चली गई? अरे चुप रहा देवर जी, पचासन मेहरारू मिली है भाई तुमका। अरे भौजी, हम पचासन मेहरारू लइके का करब, हमें हमार रंगीलिया ही चाही। तोहार रंगीलिया गए, उड़ गए अपने रंगीला के लइके। चुपाई मार के बैठा। ए, नहीं तो। हाँ?